ए अम्मा, तू कुछ बोलत ना हो कि खनवा में का बने? कम से कम बताए देतू, जाए छोटकी से कह के हम बनवाए देत। अरे दुलहिन, एह में पूछे का बा? जौन तोहरे समझ में आवे तौन जाए खनवा बनवाए देव। नाही अम्मा, जौन तू कहबू उहे खनवा बनी, अपने मर्जी से केहू बनावे ना जाई। वैसे घरा में सब्जिया में काव काव बा? खाली आलू करैला बा, परवरवा तो कलिए बनवाई दिए रही है। तब एक काम कर दुलहिनिया, छोटकी से कह दे दाल बनाए दे, भात बनाए दे और करैला के भुजिया बनाए दे। और घरा में सिरका अचार बटवे किहा, मिला जुला के होइ जाई। तब ठीक बा अम्मा, जाए के छोटकी से कह देई कि दाल भात और करैला के भुजिया बनाए दे। गहरी नदिया बालम कूदिउ गए, गहरी नदिया बालम कूदिउ गए, कूदिउ गए हो, कूदिउ गए, कूदिउ गए हो, कूदिउ गए। उनके लतवा के मारब छूटिउ गए, उनके लतवा के मारब छूटिउ गए, गहरी नदिया बालम कूदिउ गए। छोटकी, ए छोटकी। हाँ? अरे मोरी माई रे, ई तो लागत बा जिज्जी आवत हैं। जल्दी से मोबाइलिया धइ के सोई जाई, नाही तो अब एक न एक कमवा हरदम हमसे करौते रहिए। अरे छोटकी, जब देखो हरदम पसरिए रहत है। अम्मा कहिन है कि तै जाए के दाल भात करैला के भुजिया बनाए दे। अरे माई रे, अरे बाप रे, अरे हम कैसे खनवा बनाई, हमार तो तबीयतिया बहुते खराब बा। हे भगवान, अब हम का करी? हाँ? अरे छोटकी, का होए गे तोका? काहे कहरत है? अरे जिज्जी, मत पूछो हमसे, हमरे अखिया में तो गैस चढ़ गवा। काव कहे छोटकी? अरे बहिनी, सबके पेटे में गैस होत है, तोरे अखिए में गैस चढ़ गए। अरे बहिनी, ई तो हम नया सुनत है, केहू के अखियों में गैस चढ़त है। अरे जिज्जी, देहिया से अखिया का अलग बा का? चाहे अखिया में गैस होए, चाहे पेटवा में गैस होए, चाहे गोड़वा में गैस होए, चाहे मुड़वा में गैस होए, सबके नसिया एक्के में तो मिला बा। हाँ? ई का कहत है बहिनी? अरे माई रे, अरे बाप रे, हे भगवान, हमरे अखिया से कुछ देखात ही नाय बा। लागत बा छोटकी के तबीयतिया सहिए में खराब बा। जाए दे छोटकी, जब तोर तबीयतिया इतने खराब बा त आराम कर। जात है, खनवा हमही बनाई देब। अरे जिज्जी, तू खनवा बनावे जात है, हमरे केतना लाज लागत बा। का करी, हमार तबीयतिया इतना खराब बा, नाहीं तो खनवा हमही बनाई देब। जाए दे छोटकी, का रोग बीमारी बताए के आवत है कि हम आवत है? अब जब तबीयतिया खराब बा तो हमें का करबू तू, का करीब हम? ए जिज्जी, कैसन तू इतनी दूबर पातर होइ गयू? हाँ? का कहे छोटकी, इतनी हम मोट के बाटी, तोका दूबर पातर देखात हई? का करी जिज्जी, अखिया में जौन गैस चढ़ गवा, यही से ठीक से हमरे देखात नाय बा। अरे माई रे, अरे बाप हो, हे भगवान। ठीक बा, तै आराम कर। तोर जेठऊ अबहिन बजरिए में बाटिन, जात हई फोनवा कइ के कहि देब, डॉक्टरवा के यहाँ दवइया लेके चला अइहैं। अरे जिज्जी, गैसिया में कौनो दवाई वाई कामे ना आवत। सुने है एमे खट्टा खाए से आराम मिलत है, जैसे फुलकी उलकी। उ कुल खाए से कुछ नाहीं होई। आ के तोसे कहिस खट्टा खाए से गैसिया उतर जात है? अरे तनी से हिलबे डोलबे, काम वाम करबे त गैसिया अपने आप उतर जाई। हरदम खटिवे पड़ी रहिबे त गैसिया कहाँ से उतरी? तू केहरियन बाटिउ जिज्जी, हमरे तो अखिया सुझाते ना बा। लेव पकड़ के हमें उतारो, कैसो कैसो चल के खनवा बनाई देई। हाँ? अरे छोटकी, हम ओहरियन ना हई, एहरियन हई। कौने ओरियन बाटिउ जिज्जी? दहिने ओर बाटिउ कि बाएं ओर? अरे छोटकी, हम बाएं ओर हई। केकरे बाएं ओर बाटिउ जिज्जी? हमरे बाएं ओर बाटिउ कि अपने बाएं ओर बाटिउ? अरे छोटकी, तोरे बाएं ओर बाटी हम। रहे दे, रहे दे, खनवा हम बनाए लेब, तोका नाय बनावे क होई, तै आराम कर। खनवा बनाए ले, जाए केहू से कहि के दवइया मंगवाए ले। देखत है छोटकी के तबीयतिया कुछ ज्यादा गरहुआत जात बा। अरे माई रे, अरे बाप हो, हे भगवान। अरे तनी सबर कर छोटकी, हम खनवा बनाए ली, ओकरे बाद केहू से कहि के दवइया जल्दिए मंगवावत है। बड़ी आए रही जीजी हमसे काम करवावे। का समझे है ना मैं नौकरानी? ई कुल करे के लिए ना उतना दिमाग खटावे के पड़त है। आ जीजी तो उतना दिमाग बा ना, काहे जैसे अपना मोट बाटिन वैसे उनके बुद्धियो मोट बा। जब हमही खनवा बनावे के रहा, बेकारे इतनी देर से छोटकी का गोरत रहे है। अब तक हमार खनवा बन गए होते, कितनी देर होइ गई आज। बताओ बहिनी, मनई के पेटे में गैस उठत है और हमरे देवरनिया के आँखी में गैस चढ़ गए रहा है। ई तो हम पहली बार सुनत हई। तय काहे खनवा बनावत है रे बड़की? खनवा तो छोटकी बनवैया रही, उ कहाँ गए? ओकरे आँखिया में गैस चढ़ गवा अम्मा। उ तो कहर कहर कहत रही है कि कैसे खनवा बनाई जीजी, हमरे अँखिया में गैस चढ़ गवा। तू कितनी दुबराए गए हो, तू कितनी पातर होए गए हो। जब इतनी कहरत रही तो का करी, हमके जाए दे, खनवा हम ही बनाए लेते हैं, तय आराम कैले। इतनी हम बुढ़ाए गए, लेकिन आज तक कहियो सुनबे ना किए कि आँखी में गैस चढ़त है। और तू कहत है, छोटकी कहत बा, ओकरे आँखी में गैस चढ़ गवा है। का जानी आँखी में गैस चढ़त है कि नाकी में गैस चढ़त है कि काने में गैस चढ़त है। अरे जौन उ कहत बा उहे ना हम सुनिब। जब उ इतना कहते बा कि ओकर तबीयतिया खराब बा तो जबरदस्ती तोसे हम खनवा बनवाए ना सकित, यही लिए अपने बनावत है। तही तुम्हारे है ओकर आदतिया बिगाड़े है। तनी से कह दे कि हमार तबीयतिया खराब बा, हम कमुआ ना करिब, ते दौड़ के कुल कमुआ कइ देबे, तो का करी, उ सोई ना? ए अम्मा, एक में हई ना, यही से हम कमुआ कइ देत हई। बाद में अलगाव बिलगाव होई, यही थोड़ो न हम कमुआ करे जाइब, चाहे बीमार रहे चाहे ना बीमार रहे। एक नंबर नौटंकीबाज मिली बा हमें, ऐसे रोज रोज नौटंकी लगाए रही, तो का कुल घरा कमुआ त अकेलवे करबे? उहो ती घर के पतोह है, उ ना करी? तहूँ छोड़ छाड़ के बैठ जा, खनवा ना बनाओ, ओकरे भूख लागी, अपने बनाए खाए ले। खनवा ना बनाई तो हमार चार ठो लड़के हैं, उ काव खइहैं, हम काव खाइब, तू काव खइबू? अरे उ तो अकेलवे बा, ओकर मरद तो बहरे कमाए गए, ओका कौन चिंता बा, चाहे जौन मंगाए खाए ले। ऐसे तो एकदम हम परेशान होइ गए, रोज कौनो न कौनो एक ठो बीमारी ओकरे पकड़े ही रहत है। अरे कौन बीमारी है लड़की का अपन पतोह बना के लेके आए ही हम? पता रहा होता तो अपने बेटवा के संगे एकर बियाहवे न कराई। अब कहे से कुछ नाहीं होई, पता नाहीं खनवा बनावे के मारे नौटंकी करत बा, सही में तबीयत खराब बा, हमें समझिए में नाहीं आवत बा। अरे खनवा बनावे के अगर ओकर मना नाहीं रहा तो कह दिए होते कि आज हम खनवा नाहीं बनाइब, बेकारे उतनी देर बैठ के हम अगोरत रहे हैं। अगर इतना ही बीमार बा उ ना, तो चलो चल के ओका अस्पतालवा में भर्ती कराई दिया जाए। हम का करे भर्ती करावे जाई? तोहार दुलारी पतोह हैं, तू जाए के भर्ती कराओ। ठीक बा, तै ना जाइबे, तहीं बैठ के खनवा बनाओ। हम ही जाए के ओसे पूछत है कि ओकरे कौन बीमारी पकड़े बा, ले जाई ओका अस्पतालवा में भर्ती कराई देई। कम से कम डॉक्टरवा बताई तो कि ओकरे कौन बीमारी पकड़े बा। अम्मा ठीके कहत हैं, हमहू के लागत बा कि देवरनिया हमार नौटंकी करत बा। जब खनवा बनावे कही थे तब कहियो कही आज हमार पेट पिरात बा, कहियो कही आज मूड़ पिरात बा, कहियो कही आज गणझरी दबाए बा। बताओ कितना सही के रही हम, हम ही रोज करी बुनाई करी, रोज नौटंकी किए रही। हमरहू तो चार ठो बाल बच्चा है, उन्हों के पीछे तो हम अपन समय बितावे चाहिए थे कि नहीं? ओकरे तो लड़का बच्चा है न, उ का जाने लड़का बच्चा के हाल। यही से कहत ही न, बाँझ का जाने लड़कोरी के हाल। जाई जल्दी से खनवा बनाए ले, नहीं हमार लड़को और हमरे बूढ़ा भूखे रह जइहैं। का रे दुलहिनिया, कैसन बीमरिया ते पतोह है रे कि आए दिन तोरे कौनो न कौनो रोग पकड़े ही रहत है? अरे मत पूछो अम्मा हमसे, पता नहीं कहाँ कहाँ गैसिया चढ़ जात है। आज कहत है तोहरे गैस उठा बा, कहियो कहबू तोहर मूड़ पिरात बा, कहियो कहबू पेट पिरात बा। अरे इहे कुल सहुरवा तोहर माई सिखा के भेजे हिन कि कमवा ना करे के पड़े तुहें? ए अम्मा, का हम जानबूझ के रोगवा पाले हई? रोगवा बता के आवत है कि हम फलाने दिन आवत हई। अरे हमरहू शरम लागत बा, जिज्जी कुल अकेले कमवा करत हईन। का करी, मजबूर है, बीमार है, यही से कमवा नाहीं कर पावत है। जब तै इतना ही बीमार है तो चल हमरे संगा, तोका अस्पतालवा में भर्ती कराए दे। कम से कम डॉक्टरवा देख तो ले कौन तोहरे बीमारी बा, दवाइया ववाइया दे, ठीक हो जेबू। अरे नाही अम्मा नाही, का करे इहाँ हमें डॉक्टरवा के देखावे ले जाते हो? इहाँ के डॉक्टर हमें ठीके नाहीं कर पइहें। एक काम करो, तू हमरे नैहरे भेज दे, उहाँ के डॉक्टर हमें ठीक कर देइहें। अरे दुलहिन, जब बिटिया के बियाह होइ जात है, अपने ससुरे चली जात ही, तो इमारी बीमारी आवत है, तो सासे ले जाके ठीक करावत हिन। अब्बे तुहें हम तोहरे नैहरवा भेज देई, चार मनई सुनिहें तो काव कहिहें हमें? इहे ना सब कहिहें, सुखे में साथ देथिन, दुखे में नैहरे भेज देथिन। तू हमरे साथे चलो अस्पतालवा, यही लागे हम डॉक्टर के देखाए देब। अब अगर डॉक्टर कहिहें भर्ती करे के तो भर्तियो कराए देब। इहाँ के डॉक्टरवा तो हम देखाइब ना, तुमसे कहत हई ना, हमरे नैहरे से केहू के बोलाए दो, हम वहीं के डॉक्टरवा के देखाइब। तुहें तो हम नैहरवा भेजिब ना, पतोह बनाए के जब लइके आए ही, तोहरे जौन इमारी बीमारी होई, हमहीं ना देखाइब। ओकर जिम्मेदारी हमार है, तोहरे नैहर वालन के जिम्मेदारी ना है। जब नाय मानत है उ अम्मा, तो हम का करी, लेकिन अबहिन तो हम देखाइब ना। तनी पहिले कुछ खाए पी के देख लेई, के जाने हमार तबीयतिया ठीक हो जाए खाए पिए से। तनी जाके देखतू अम्मा, जिज्जी खनवा बनाए हन कि नाय बनाए हन। अगर खनवा बनाए लिए होइहें जिज्जी, तो एक थरिया गगरिया भर के लाइके हमें दे दियो, हम खनवा खाए लेब। अब तनी तुही लोग देखा जाओ बहिनी, जेकरे गैस उठा रहे उ थरिया भर के खाना खाए पाई? चलो गए बुढ़िया, अब तनी अपने माई से बतियाए लेई। हेलो, के माई? अरे माई, तोर बुद्धिया तो कामे आवत बा। जानत है माई, तै कहे रहे ना कि आज गैस उठे के बहाना बनाए, जैसे तै कहे रहे वैसे हम करत हई माई। अरे हमार जेठनिया न कुल कमवा अकेलवे करत हईन। जानत है माई, पहिले कितनी दूबर पातर रहे हम, अब मोटाए गई, काहे कि बैठ बैठ के खात हई ना, कौनो न कौनो बहाना बीमारी के बनावत हई रोज, आ कुल कमवा जीजी अकेलवे करत हईन। अरे उहे तो माई, हमार जेठानी इतनी सीधी है ना कि जैसे मोट के बाटिन वैसे उनके बुद्धियो मोट के बा। जौन हम समझाए दे तनी भर में समझ जाथिन। जानत है माई, हम झूठवे उनसे कहे कि हमरे अखिया में गैस चढ़ गवा, उ सही मान लिन। जाए घर कुल कमवा किन, खनवा पिनवा वही बनाइन, हम कुछ नाहीं किए है। ए अम्मा, ए अम्मा, ए अम्मा, जल्दी आओ, जल्दी आओ। का भय बड़की दुलहिन, काहे बोलावत हउ? ए अम्मा, अब इहे देख लो अपने छोटकी पतोहिया के। तू सहिए कहत रहू नौटंकी किए हैं, नौटंकी किए हैं, कौनो बीमार उमार ना हैं। अबहिनिये हम सुने हैं उ अपने माई से बतियात रहिन, अपने माई से कहत रहिन झूठ मूठ के बहाना बनाए है ताकि कुल कमवा हम ही करी। का रे छोटकी, ते सहिए में नौटंकी करत रहे?